मेकअप के धुआं मरिया हो जाई, लागे मेकअप के धुआं मरिया हो जाई, ए राजा गोर बनी हम करिया हो जाई। दिन भर ही खाना पानी बना, छुट्टी नहीं मिले, चाहे देखो गाना ऐसे मिला तो जौन याद रहा वो कुल भुलाई जाए। का करबो दादा, घर दुआर के काम से कबो छुट्टी मिला बा कि हमें मिलबे करी। ई धान के बैठौरी में, निरौनी में हाथ एकदम भुजाइन अस होई बा। और ये हो खाना बनावे से एक दिन ना छुट्टी के दिन आराम कर ली, नैहरवा जाब कुल जौन देखिए तो उनका कहिए कि दिन भर चुल्ही में झोंकी रहे लागल है। ई साग बिचारा बिचारा जू कच्चा होई है। और ऊपर से मेरे बुढ़ंचा खत्ती हम कुछ करबे नहीं करी, दिन भर खाली बैठ के उ करी ले। मने तू का तब से बड़बड़ाए डारा थी। और ये जौन धुकनिया सुलगाई 4 घंटा से पूरे घर में धुआं धुआं भरी गया, ढूंढ यही घर तम नहीं। घरा ढूंढ जाई बिलगा तो क्यों नीक लागत है धुआं में मरा, जब लकड़िया कुल उड़ तो हम करी का? सुलगत बाटे, बरबे करी। तो लकड़िया हुआ तो घर में पैदा होई, ले नहीं आवे चाहिए। अम्मा बस बहुत हुई, जितना नहीं बोलते उतना हो जाता है। नहीं, नहीं, का हो जाता, बता देते नहीं बस। मने कुल कमा हमरे के चार ठो आदमी जमाइल की, वो रिन कैली, वो रिन कैली। तो मने आने का मने ही है तोहर कमवा करे का। हाँ, तो आने का मने नहीं है, तो जब कर पाए तब कर जानी। ई ना है कि फ्री में गैस मिलता है, मोदी जी उज्ज्वला योजना चलाई है, तू गैस ले ली। गैस ले ली, गैस ले ली करी, फरमा भरे तो है, नहीं आता तो हम का करी? अरे, इतने सुकुवार है तो अपने नैहरों से गैस वाले आए होते हो। कुल चीजें अपने नैहरों से लेके आई, तोरे घर का हो रहा? बहुत ज्यादा जमाने से लेला के हमरे घर में रहा तो ठीक है, का हो रहा हमरे घर में करते हो? अब कौन चीज बड़का लई आई कि दूसरे गत्ती थोड़ी ना लाए हो, क्यों दूसरे थोड़ी ना चलावत है कुल, तू ही तो हो। अच्छा ठीक है, हम मराए ताना बोले, देख, मैं तो जौन आठ तौन दिन, ठीक है? हाँ, तो जब मैं जौन दिन तुम संतोष करो, जा लकड़ी पतरी तूल लाओ, का घरा में पैदा हुई? हाँ, तो जाए तब ना, मैंने बनाए खाई दे, बनाए में तो खत्ती बवाल हुई। हाँ, तो मैं का वो नहीं करबू, घरों का मौका जबा। जल्दी बना, हमें भूख लागा है। दादा रे, अब तक सुने रहे कि बूढ़ पुरनिया हो जाए पे तनी मनी कम खा लें, लेकिन ई एका तो चार दाई का चाहिए ढेड़ा भरे के, चार दाई से पहले तो उनके ढेड़ा नहीं होत खाए बिना। जी पाँच हाथ के बाद कुछ करे दाई, हम बूढ़ पुरनिया हो गए। का बताई, मैं जिंदगी नरक हो गया। जरे जा, कम से कम मैं किस्म के जा सकता हूँ, तो जरे जा, कब से रखे सुलगत बाटे, खाली सोई ठाए, सोई ठाए। जाओ दादा, फुकत फुकत दम निकल गई, बरिक नाम लेते लगे हुए। लेकिन का करे के, जरे बरे तो हमें है ना, केहू के देखे के नहीं, बस खाली सबको बैठे बैठे खाए के चाहिए। केहू नहीं एगो के लाओ गैस ठुलाई फ्री में मिलल है। लागत है जाके लकड़ियाँ आने पहले में। अब बड़की जिज्जी दखिनाई कान का करत हुई है। पता नहीं के जाई वही कि नहीं, उनके तो गैस बाटे, मने सबके नीक बना, जौन खाली तोन हो जाला। हमरे किस्मत का फूट है। आवे दियो केकर चिंकी पापा के, ना ले लेन गैस तो हमरो नाम ललका नहीं। बिना गैस खरीदवाए दिए नहीं जाए नहीं देवाज। बस खाली घरा चला आवे अब की। वह यहीं तो खरीद दिए, दर्द समझा लेन। ये बुढ़िया ना एकदम कंटाइन ही। पता नहीं कौन गलती के दिन पिछले जन्म में डाइनिस मिली थी। का बताए, कैसो कैसो खाना हो जाए, चली जाए बड़की जिज्जी से तुम्हें ले एक लकड़ी एक बुझली। बुढ़ंची तो खाली खाए चाहिए, हिली तो है नहीं कहूँ। हमरे इनके लगा आग टाइम तोरे टाइम नहीं रहले, यहाँ अकेले अकेले बड़बड़ात ही नहीं। अरे हमार जिज्जी का बताई हो, हमार देखत ही मैं का बताई। अरे दादा, का भय ललकी तो का? अरे हमार जिज्जी, तुसे का छिपावे के देखत ही, मैं बुढ़िया हमार जियब हराम करे। मने बताओ, बरखा बुनी है ना कि तू गैस सैस लइए, अन्यारे बुनी कब्बू बनाओ कोई जाए। और ये मैं चूल्हे बनवाओ थी, तो वो लकड़ी भाई बरत नहीं भाई, फोंक हो गई, हमार जान निकल जाते। का करबू बच्चा, ना रुको, ई कुल ना दर्द उर्द समझे वाली बूढ़ी नाई हो कुल, जैसन लागत है ना कि अपना कुछ कहियो ऊपर तुए रहबे नहीं की केहू के, एकदम से ऊ बनी ही नवाब के नातिन। अपने जमाना में जो नाई देखे रही तो हम कैसे नहीं है? जौन गैसवा मिलते को फरमा नहीं भरे रही का? कहत तो है भरे रही जिज्जी, अब पता नहीं हम का जानी बाबू। ये बहिनी ललका हो, रुओ ना। रुए गाए कुछ नहीं हुई। चलो हम रुए के तुही बुलाया है, चलो लकड़िया तूर लावल जा, धई दी हम तो झुराई जाए। हमरे तो गैस बा, कब्बो कभार बनाए लिए आधी रात पिछलारा। अब तोहरे नाई है बच्चा, तुम्हें लकड़िए के सहारा जेक परी। चलो अब हम लोग चले चले आवल जाए, ओकरे बाद एक दिन चलो फरमा भरवा दिया आई जी उसे जल्दी गैसवा। हाँ हो जिज्जी, भरवाई, तुम्हार बड़ा नरक होला जिज्जी, का बताई जिज्जी। अरे हम कुल हलिया जाने तो बहिनी, उ हमहू दिक्कत होत रहा, ऐसे बहुत दिक्कत होत रहा जाने। और अपने मन से तो नहीं कह देते कि भराई दे। अब जानते हैं जिज्जी, मैं शहर में रहे वाला है, कबो कभार बात हो जाला, तो दिन भर उनके मैया छिकाए रहल लेके फोनवा, "हाँ भैया, हाँ बाबू," करे रही है। पर आवे दियो कि उनने अब कि हम जरूर करवाई ली, हमरे बस की बात नहीं है, चाहे जब चूल्हा फूक उड़ के वो गील गील लकड़ी। सही हो, भली गर्मी तो जान चल जाला। जिज्जी, गर्मी ठंडी के बतिया नहीं है, हमें बनावे में कोनो दिक्कत नहीं, लेकिन जब ये गील रहा लकड़िया तब भी गुस्सा लागल है। देख लियो बहिनी, रोए गाए कुछ हुए वाला नहीं है। और चल के तू लावल जा, ठीक है बच्चा, वो तो आराम भरवा देता है, जल्दी से आ जाएगा ऐसा। जाओ जिज्जी, कौन गलती के रहे, तनी खड़ूस सास मिल गई, काश तू ही हमार सास रही होती। बहिनी, तोहरे खाली नाई है, हमारे इनके ससुरिया और हिटलर ही, कुल एकदम काहे झगड़ाइन बैठी रही। चल, हम तोर खाना जल्दी जल्दी बनवा ली, चल के तू ला जा।